सांप, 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 मम्मी, सांप। अरे बाप रे! तो दोनों मिला के लागे टरक गए। अब का होई रे बपई, काट न लिया कहूँ। हे पुण्य बसिया, तोरे मुँह में बा घी हुआ। माता जी, सांप से ज्यादा तो आपके जहर है। मम्मी जी, आपका हाथ पैर दबा दूं? अरे नाही, रहे दो, जाओ तू सूतो बैठो। और सेवा पूछ के नाही कई जात, सेवा अपने मन से कई जात है। अच्छा मम्मी जी, नहीं जानते थे। मम्मी, आज दीदी के पास फोन लगाकर बात कर लूं? अरे, यह कौनो पूछे वाली बात हो? तोहार मना कहे तो तू बतवा लियो। मैं सोच रही थी बुढ़िया कह देगी रहने दो, मत बात बात करो। बुढ़िया भी बड़ी चालू है, लेकिन बुढ़िया तो ऐसा फंसा कर कही। कहो, कहा तू धीरे धीरे, जोरे बोलो। अरे कुछ नहीं मम्मी, यही कह रहे हैं कि बड़ों से इजाजत लेनी चाहिए, इसीलिए सोचे पूछ लें आपसे। अरे दादा, जेठानी का जेकरे मुँह हुई ते बतिये करी, अब हमें का बड़ों से पूछे की इजाजत है? इतना तो तोहरे समझ होई ही चाही कि कुल पूछे वाली चीज नहीं हुए। अरे बाऊ, बड़े दूर का चली भाई, बड़ी चुप्पी नहीं हो, बड़ी होशियार दिखा थी। मने बताओ, हमरे ऊपर थोपा चाहत बा कि दीदी से बात कर ले। अरे दादा, अब हम मना कइ दी तो यह कही कि मम्मी रोक दिए रही, ना बात करो। अरे हमारी मैया, बड़ी होशियार पायन। क्या कह रही हैं मम्मी? अरे कुछ नहीं, कुछ नहीं हो। मम्मी, बहिनी चलने लगी, बोलने लगी। अब सोच रहे हैं कि एक दिन अपने हस्बैंड को भेज दूं, दीदी भी देख लें बहिनी को। अरे, अरे पुजरो, तू अपन मढ़िया हटावा चाहती, बड़ी होशियार मक्कार आयु दादा। जानती हैं मम्मी, एक खुशखबरी है, आप दादी बनने वाली हैं दोबारा। अरे तोहरे की बड़को के हो? नहीं, नहीं, हमारे। उनसे कहाँ हमारी बात हुई जब से दीदी गई यहाँ से? हम अपनी बता रहे हैं, हम दीदी का क्या जाने। हे ऊपर वाले, अब की नाती दिहो। अरे मम्मी, आ, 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 अरे सांप, सांप, मम्मी सांप। अरे बाप रे, आपकी चारपाई पे चढ़ा है। अरे, अरे, ये बपई, हम कौन पाप ऐसन करे हई? हम पाप वाप तो कुछ नहीं करे बाटी, तब काहे सपवा आइगा हमरे लगे रे दादा? अरे हमरे लगे काहे आवत है रे दादा, आइ गए। अरे आइ गए, आइ गए रे बपई रे सपवा, अरे दादा, कहाँ से आइ गए? कही तो झाल झुंगा घर में ना रखो, लेकिन तोहरे लोग के गमला गमली बड़ा शौक है। एक तो पीछे एक ठो महाभारी पेड़ लाग गया हो, कनाई को कटा पावत। अरे बपई रे सपवा, अरे बपई फुफकारिस, फुफकार ना दिया है, फुफकार ना दिया है। अरे चलो जाओ, चलो जाओ, हम कौनो पाप नहीं करे हई, हम बड़े निश्चल जीव का हई। दुहाई हमारा, तोहर दुहाई है, चलो जाओ अपने थाने पवाने जा हो, बयार हो तू। हे शंकर भगवान, अपने जटा जूट में अपन बिच्छी कुच्ची सांप गोजर बैठाए रहो। अरे या पुण्यवसिया, पुण्यवसिया, अरे सांप आइ गए, छतिया भौरी लगावत है हमरे, अरे दौड़। उजगिरा, या उजगिरा। अरे आज दोनों लड़के धरा बाटे, कहो भागी से। हाँ अम्मा। हाँ, का भय अम्मा? अरे आइगा, आइगा, दोनों मिला आइगा, अरे है देख सपवा, नहीं देखा था। अरे ई कैसा आइगा हो घर में सांप? अरे ई तो माहे फेंटा रहा है। अरे अब क्या होगा, कहीं मम्मी जी को काट ना ले। लाओ बीन का आवाज निकारी मुँहा से, अब भागी सार। हाँ, हाँ, निकारो, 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 पुण्यवासी, तोहरे गुण रहा बचपना से बीन बजावे क। हाँ, मुँहा से बजा बीनिया, अब भागी। दुहाई हमारा, दुहाई, अपने थाने पवाने जाओ, अपने थाने पवाने जाओ। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। अरे नहीं भागी, नहीं भागी, जा फोन कर कोनो सपियारा बुला के लाओ। मर जाती बुढ़िया तो अच्छा रहता। हे भैया, यहीं खड़ा रहो तो हम जाई कुछ लई आई मारे वाला। कैसे आई के सपवा सार? ए अम्मा, 2 मिनट रुक, हम फोनवा चार्ज पे लगा है, लाओ सपेरवा लगा फोन करी, हमरे लगे नंबर है एक सपियरक। हाँ, जल्दी जा, जल्दी जा। अरे हो देखो दादा, दोनों मिला के लागे टरक गए, अब का होई रे बपई, काट ना लिया, कहूँ मर जाई हम। नहीं मरेगी बुढ़िया, तू घबरा ना। अरे हे छोटकी दुल्हन, अब तक तोहरे जगह जो बड़की पतोहिया होत ना, तो अब तक देखती कस काव काव कर डारत। अरे मम्मी जी, क्या क्या दीदी कर डालती, मेरी तरह खड़ी होकर वो भी देखती अपने बस में है। अरे अब तक कान कितना परेशान हो जातू हमरे पीछे, ओकरे बहुत समझ है। अरे बूढ़ा जो तुम्हारे पास रहता है वो दुश्मन हो जाता है, जो दूर चला जाए वो हित। आओ ये जल्दी कुल मिला, अरे बाप रे, काटो ना लियो, काटो ना लियो, दुहाई हमारा, दुहाई है, दुहाई है तहार। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। हे, हे, कोनो हमरी नाई गा हई, जे मर जात हो ते का कह जात हो, राम नाम सत्य है, सबकी यही गत्य है। अरे बउरहवे दोनों मिला हमें जीता मार डरबो। अब मरी जाती तो नीक रहा नास। हे, हे, पुण्यवसिया, तोरे मुँह में बा घी हुआ है। हमार बड़का लड़का हमें कबो उल्टा सीधा नाई कहे आज तक। बताओ अम्मा, तू सपो काटे नाई चुप हुआ है। हो देखो हो पुण्यवासी अम्मा उठ के बैठ गई खटियो मर्दे। आ का जानी काटे है सपवा की नौटंकी करिस अम्मा। अरे करिया उजगिरा, त कहा थे सपो काटे नाई चुप ही करे। और तू और हम बड़ाई करी था पुण्यवसिया से कि हमार बड़का लड़का बड़ा नीक है। कुल मिला हम मारे डारा था। तो तोर मेहरारू ही चली गई नैहरे। अब यहाँ लइके जाओ उनके बिटिया, उनके लगे कई का आओ। हाँ, और तोहरे नाते हमार पहिलकी मेहरारू चली गए। हे, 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 तनी जोरे बोलो, ई ना जानो बहिर है, कुल सुनी था। हमरे नाते तोहर पहिलकी मेहरारू चली गई कि तोहरे नाते चली गए? बहुत महत हो जाओ, लई आओ। कुबत हो तो राख ले दुई मेहरारू। एक ठो में तो जान निकरा जात है, खर्चा हम देखी थे जब से लाहो। अरे अम्मा, लेट जाओ ना, गिर परबू खटिया ऊपर से। आ अब्बा उल्ल होई जाई खटिया, बस रही जाबू। हे मर्दे, कहरत ओहरत नाई ही अम्मा हो, जब सपवा लगा बैठा रहा तो कहरत रही। अरे तो बाती का जवाब देख तो कहाँ से कहरा, कहरा का भुलाई गई ना। हे, हे, तोहरे दोनों जने का लागत है कि हम नखरा बनाए है नहीं, मने सपवा अकस्मात अखिया से देख्यो है सब है। और जो कहूँ सपवा न देखते तो कहते अम्मा बहाना मारे रही। सांप वाप कुछ नहीं रहा। अगर तो छोटकी पतोहिया का गोड़ी नाई नीक, ओकरे अउता हमें सांप वाप काट लिहिस। और कौने पतोहिया का गोड़िया नीक है, कुलिन का तो ऐसे कहियो। अरे, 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 हे पुण्यवसिया, तो हमरे बाती का जवाब ना देना, बैला दियब घर से तोका। आओ बैलैबू, हम अपने निकरे वाला है। अम्मा के यह चाल पर अम्मा लगे क्यों नाई रही लागत है धीरे धीरे। हाँ हो उजागिर, भले बनिया, भले बनिया तू। अरे तू तो गजब निकरियो दादा। मने तोहरे बड़ा भरोसा रहा, तू सबसे बिखधर बात बोलत हो। सही तो कहित है अम्मा, कहाँ गलत कहित है? सही कहि दो तो पिराए लागत है इनके। अरे कुल मिला हमें देखे जरत हो, और कहि दियो चलो डॉक्टरवा से कि जहर का सुई लगाइ दियो, हम मर जाई, छुट्टी पाइ जाओ तोहरे लोग। मने करे उजगिरा, कब हम तोरे मेहरारू का कहने? नीक बजाय बोलेन है जौन कुछ आज तक बोलेन। अरे तू हमरे मेहररुआ क जौन बोलियो बोलियो, तू तो सबके मेहररुआ क बोलत हुई है, देखित है तहार। अरे बताओ, केहू से तो निभे क चाही। काहे हो, हम छोटकी पतोहिया कब्बो कुछ कहन? लेकिन तो उ तो बहुते चुप्पिन देखात ही। अरे छोटकी बिख से भरी बा, खाली बनावटी सोझही। और बड़की? अब बड़की हमें मोहाबे करती तो चली जाती। अरे तो चली गई तो इहो तो नाई कहतिउ कहियो कि लाओ फोन वोन लगा के पतोहिया क हाल चाल लई ली। काहे ली हो, गई ही तो मन कही तो साथ गई, गज कही तो वही है। अब जज और डीएम और कलेक्टर बन जाए कौनो पतोह है, अब देखो कितना खुश रहे ये। नहीं क्यों कुछ बनत है ना तब ऐसा नहीं। हाँ तब का, है तो वैसन। मैं तो लागत है उजागिर भैया ना, छोटकियो से नाई निबही। हाँ बाऊ, हमहू क लागत है। अरे कहो, तोहरे लोग हमरे दुख में लाई चलत हो हम्मे, कि टिभोली बोला करती लाई चलत हो? ना सुबह दोनों मिला पाप पैदा होई गए रहे हो। ऐसन ऐसन बात कहा तो जान पर हार्ट अटैक हो जाई हमार। होई जाए तो नीकर है। अच्छा अम्मा, अब चुप रहो, नाई तहार बीपी हाई होई जाई, पहुँचे वाली ही अस्पताल में। ले जाइए, माता जी एकदम स्वस्थ हैं, इनको सांप वाप नहीं काटा था। अरे तू बड़ा होशियार डॉक्टर देखात हो, तू लड़कन से यह कुल मियार बोली के कान भरबो कि ले जाइए, इनको सांप नहीं काटा था। ऐसे मने समन में कैसे झूठ बोल दिया था? मने खटियावा पे सुतले रहेन और ये के आई के पेटवा बैठ गए। अरे माता जी, काटा होता तो बचती? अरे वह केहू के बात नाई मनी है। ये काटे से ज्यादा वकर फुफकार में जहर होत है। अगर सांप सामने नजर से नजर मिलाए के मनई का फुफकार दिए तो मरे के बराबर होत है, काटे के बराबर होत है। अरे माता जी, आप तो हम ही को समझा दे रही हैं। अरे डॉक्टर साहब, हम लोग जान रहे थे नहीं काटा है, लेकिन ये ऐसा भागल बनाई के लेकर भागना पड़ा। अरे हो देखो का भागल बनाए, मने नास औलाद हो कि का हो तोहरे लोग? मने सही में जौन कहित बाटी कि का बताई अब तोहरे सबका हम। मने दुनिया में संसार में कौन ऐसन लड़के नाई होइहैं जेकरे महतारी के छाती पे सांप बैठ जावा, लेके अस्पताले ना भागा हो? नास भय पतोहियो जू जा रही तोहरे लोग। अरे माता जी, हमको तो लग रहा है जब आपके तेवर इस तरीके से हैं तो बहू कैसे आपके साथ रहेंगी? जस पशु तस बंधना वाली कहानी होगी आपके घर में। नहीं नहीं डॉक्टर साहब, हमारी वाइफ बहुत सहती है। आहाहाहा, बहुत मुहाए लागियो। जब से पुण्यवसिया के बियाहवा भई, तब से तू बदलत हो। देखी तो तू है, देखी देखा पाप, देखी देखा पुण्य। मेहरारू का गोहगत बराए रहे, मुहाए लागे। मोहाए देबू तब ना मोहाब। ए जा, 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 लाई जा, लाई जा, कहूँ दिल्ली बम्बई लेके चला जा, जब इतना मोहाए लागे। अगर हमरे लगे राखत हो। हे माता जी, सांप से ज्यादा तो आपके जहर है। सपवा आपको काटता तो खुदे मर जाता आपके जहर से। हे ऊपर वाले, जौने घर में इज्जत ना हुए, वह घर में बटोर ले बूढ़ी बूढ़ा लोग का। अरे, आप काहे सब बूढ़ी बूढ़ा को कह रही हैं माता जी? आपको जाना हो तो अपना कहिए ऊपर वाले से। काहे बाऊ कहूँ, मने तोहार महतरिया बड़ी सोझ होई का, तुहे नहीं सतावती होई? जब माँ औलाद को सताए तो कैसी माँ? अरे डॉक्टर साहब, कौनो पिए उए वाला दवाई दे दिहा जाए, नहीं घरे चली के करकच पसरिहें, कहिए हमार दवाइये नहीं करायो। अरे जब सांप काटा ही नहीं है तो किस चीज का दवा दे दूं इनको? अरे कौनो टॉनिक वॉनिक टाइप का दे दिया जाए, उहे पीहें। जहर दे दियो, जहर हम, हे डॉक्टर साहब, जहर दे दियो। सोचे रहन साल खाड़ जी जाई और नाती वाती का मुँह देख ली। अगर तो नाती देखे का नसीब मा नाई है। अरे अभी तक कुल ठीक रहा डॉक्टर साहब, जब से दूसर की पतोहिया लायन तब से बड़का लड़कवा सुधरत चला जात है। कुल ठीक रहा, अभी तक कुल ठीक रहा, राज रजत रहन, जौन कही तौन होत रहा, लेकिन अब धीरे धीरे कुल मिला दबाव कोशिश करत हैं। कोई दबाने की कोशिश नहीं कर रहा है माता जी, आपका तेवर ही ऐसा है। आपको लग रहा है कि आपके बच्चे आपको दबा रहे हैं। अरे डॉक्टर साहब, एक घड़ा जैसे होता है कि किसी चीज से भर जाए तो फिर वो फूट जाता है, सेम वैसे कहानी है। हाँ, जौन परे तू सहत रहो, सहत रहो, घड़ा भरी गए, अब नाई सहबो हमार। तहार सहे वाला घड़ा भर चुका है, अब नाई सहबो। हाँ, जानी तो गयू। ऐसन है डॉक्टर साहब, वह हुआ अम्मा हमरे, उन्हें नाई समझाए पइबो आप, उनसे बहसबाजी करब बेकार है, ठीक है? आप कौनो सिरप टाइप के दई दियल जाए टॉनिक, उहे चली के पीहें, मने वैसन ताकत वाकत वाला कौनो दई दिया जाए। देखल जाए, मने सच्चैया आप आपके समन्वय कहत ही कि सांपे का काटब, वोसे ज्यादा बढ़ि के फुफकारब होत है जहर। अरे डॉक्टर साहब, हम लोगों की माँ है, हम लोग जानते हैं। ये घर पर जाकर कहेंगी कि सांप फुफकार मार दिया, हमारे पेट में घुसर गया, तुम लोग दवा नहीं कराए ठीक से। अरे, आप लोगों के कहने से पहले मैं समझ गया ये कैसी हैं। एक ठू टॉनिक दे दे रहे हैं बढ़िया, वही पिलाइएगा और टनमनी हो जाएंगी। और सांप कहाँ काटा है? बैठा था, कोई विषधर सांप नहीं रहा होगा, वरना छोड़ता नहीं इनको। इसे फुफकार उफकार मारा है और क्या। और डस लिहे होत, डस लिहे होत तो। अरे माई, तो हमाल मनई नाई मरत, नीक मनई मरत हाँ। डस लियत तो घर साफ होइ जात। ये पुण्यमसिया सपवा जब से फुफकरवा मारिस हम बहिर नाई है, ज्यादा सुने लागेन। ये तो हमें देखे और जरत है, बड़का से ज्यादा, बड़का तो जरही लागत है और जरत है। तो सोचत है महतरिया मर जा, मेहरारू लइका अकेले रही मौज से। चलिए हम एक ठो टॉनिक दे दें, ले जाइए माता जी को यहाँ से, बहुत बोलती हैं ये। एक बात जानत ही अम्मा, जे 100 जूता क पाप करे रहत है तेका बिच्छी छेदत ही, और जे 1000 जूता क पाप करे रहत है तेका सांप काटत है। और फुफकरवा? हाँ, और फुफकरवा कह दियो कि जे 2000 जूता का पाप करत हो तेका फुफकार मारत हुए। हाँ, देखि के सब जने चौंकि गए होबो। भैया, बहुत जने का जन्मदिन रहा, कमेंट आया रहा कि नाम लइ लिहो, तो बहुत जरूरी वीडियो है, पूरा सुन लिहा जाए आप लोग। बस 2 मिनट कत्ती हमरे लोग आ हई। भैया, आप लोग 20 वीडियो, ज्यादा वीडियो नाई, बस पीछे का 20 वीडियो आप लोग चेक कर लियो जाई के। हर वीडियो में सब कहे हैं कि केहू कहे है हमार बर्थडे है, केहू कहे है मैरिज एनिवर्सरी है, केहू कहे है हमारे घर बेटा हुआ है, सोहर गाई दियो। भैया, इतना कमेंट आया है कि वह हिसाब से अगर हम रोज सोहर गाई तो रोज केहू ना केहू के घरे बेटवे लड़के होत हैं पैदा, जनते हो सब। तो बुरा ना माना जाई, 100 आदमी से ऊपर आप लोग जा कमेंट चेक कर लो, झूठ नाई बोली थे, कौनो वीडियो ऐसा नाई जौने में ई ना आवे कि मेरा नाम ले लीजिए, हमारे घर बर्थडे है, केहू कहे है मैरिज एनिवर्सरी है। आप लोग खुद समझदार हो, हमरे लोग का बतावे का जरूरत नाई है। अगर नाम लेवे लागब तो वीडियो बहुत बड़ा होइ जाई और स्टोरी पर वीडियो, कहानी पर वीडियो लेके आवा जात है, मजा बिल्कुल नाई आई। तो भैया, आप सब बुरा ना माना जाए, जेकर जेकर जन्मदिन हो तेकरे जन्मदिन का बधाई देत हई, और जेकर मैरिज एनिवर्सरी है सबके मैरिज एनिवर्सरी का बधाई देत हई। अरे, आप लोग खुद समझदार हो, ई सोचा जाए कि आज हमरे जगही प आप लोग होते वीडियो बनौते हो, तो आप लोग के ऊपर ई समस्या आवत कि नाई आवत? डायरी उठाई, सबके नाम नोट करी और नाम लेवे वाला रोज हम वीडियो बनाई, तो 13 मिनट में 500-600 लोगन का नाम नाई ले मिली। अब बहुत एमे ऐसनो लोग हैं कि जाए के कमेंट खंगालिए कि कहाँ बर्थडे का कै वीडियो कै लोग का नाम आ है। तो भैया, ज्यादा से ज्यादा 20 वीडियो जाए के आप पीछे चेक कर लियो, बीसों वीडियो में कितना आया है गिन लिहो। भैया, ऐसन है कि जे एचडी कार्टून मूवी चैनल के फैन होई, तेकर कमेंट आई और आई बंद नाई होई, चाहे नाम ले जाए या ना। और कितना बड़ा के फैन है, उ एक महीना में पता चल जाई। भाई, एक महीना वीडियो में नाम ना ली केहू का, कमेंट दर कम होइ जाई, नाई कमेंट आई। अरे, कमेंट करे का मतलब ई थोड़ो ना हुए कि नमो लियो। कमेंट करे का मतलब ई होता है, अगर वीडियो अच्छा लाग तो प्रोत्साहन बनावे करती, जौन आदमी वीडियो बनावत है उनका हौसला बढ़ावे करती कमेंट करी जात है, nice video, very nice video, हाँ वीडियो अच्छा है। हाँ, सौ का सीधी बात भौजी, जेका अच्छा लागी वीडियो ते बराबर कमेंट करी। चलो भौजी, छोड़ो कुल बात, जेका अच्छा लागी वीडियो ते कमेंट करबई करी, और जेका नाई अच्छा लागी ते नाई करी। अब इहे बात आज से जाने रहो। हमरे लोग अच्छा अच्छा वीडियो बनाई के भेजो, अपन दर्शक लोग देखे, मनोरंजन करे, कमेंट का बात छोड़ो। हाँ, उहे तो हमहू सोचित है। अपन काम करो, का करे क है। जेका लगाव होई, जेका मोहब्बत होई भैया, तेकर कमेंट बराबर आई। और कोनो जरूरी नाई है कि नमोए लई जा तब कमेंट करो, उ तो सच्चैया आगे पता ही चल जाई। एक महीना केहू के नाम नाई ले, देखी था कितना कमेंट आवत है। अरे मने अब कमेंट का मतलब ही थोड़ो ना होत है कि नमोए लियो, बिना नमोए लिहे बाऊ देखो और कमेंट करो। मने बताओ भैया, अब हम जन्मदिन का बधाई देवे लागी, मैरिज एनिवर्सरी बधाई देवे लागी, केकरे घरे लड़का भा है, बिटिया भा है, सोहर गावे लागी, तो ई बताओ आप कि सबका मजा आई? सबका नाई ना आई, जेकर नाम लिहन तेही भर देख के चुप मार ली। चलो भैया, एक दाई बधाई देत हई, जेकर जेकर जन्मदिन है सबका हैप्पी बर्थडे, जेकर एनिवर्सरी है भैया सुखी रहो अपने अपने घर में अपने परिवार के साथे। 36 कमेंट आए रहा कि हमारे घर बेटा हुआ है, सोहर गाय दिहो। भैया, आपके बेटा भा है, ऊपर वाले अच्छे अच्छे राखे, आपके परिवार में खुश रहो सब। सोहर वोहर गाय लो घरे अपने भैया, का करी, सोहर लइके आई तो बहुत जने नाई पसंद करी हैं भैया। अरे नाई जानो, बहुत जने इहो वीडियो लेके आवत रहे कि अंताक्षरी का वीडियो क्यों लेकर चली आती हैं, और क्यों कहा था कमेंट करने वालों का नाम बोलने लगती हैं, क्यों ऐसा करते हैं आप लोग? अरे भैया, बड़ा बड़ा कुल खेला है। वीडियो बनी, मनोरंजन करो आप सब, छोड़ो ई कुल मलाल। आप यूट्यूब चैनल वाला कमेंट अगर खंगाला जाई तो हमें अगर 200 कमेंट है तो 100 कमेंट आपके सामने आई, 100-150 कमेंट से ज्यादा आप नाई देख पाइबो, वहीं से फिर कमेंट देखा बंद होइ जात है। ठीक है, हमरे लोग का यूट्यूब स्टूडियो हो, हमें कमेंट स्टोर होत है, कुल वीडियो का, सारे वीडियो का कमेंट एक जगह स्टोर होत है। हाँ, हमरे लोग देखी था सबका नाम। और यूट्यूब चैनलवा पर जाके अगर आप सर्च करके देखबो कि कितना नाम है, कितना नाई है, तो हमें आपका अगर 200 है तो 150 सामने दिखाई, हमें ज्यादा नाई दिखावत स्कोर। तो चला जात है, रमजान मुबारक हो। और नवरात्रि का विजयदशमी हो, सबका रामनवमी की हार्दिक शुभकामनाएं।